कसी खा ले? तो गांडी से आओ, गांडी। ए यार भैया, यहाँ गांडी मांडी ना बोलो यार भैया, उल्टा पुल्टा नहीं गाँव हो गया, बात एक थपरिया दे मुँह पे। अरे भाई, तुम्हारी भाषा में पागल बोले से ना, पागल। तै पागल सारे। अरे, माझ्या नवऱ्याला पागल नको बोलू, मी तेल काढली। तै पागल समझे चुरैलिया। हाय देवा। आओ, आओ, फटाफट आओ। कैसे भाई? ए भाई, आ हूँ से। ओ, हाँ। कोहड़ा। कोहड़ा बोले? बड़ा बड़ा होत ना है रे, गोल गोल। कद्दू, कद्दू। हाँ, हाँ, उहे कद्दू। हाँ, ईज कवाय, ईज कवाय, गुजराती मा ईज कवाय। अच्छा। तमारे यूपी मा कोहड़ा? कोहड़ा, कोहड़ा। कद्दू। हाँ। अरे यार, तुम लोग सब जान जाओगे, दो चार दिन रहोगे गाँव में ना। हाँ, सब पता हमारे गुजराती मा ईज कवाय। अरे यार, ये दरवाजा कुल जाम हो गया। आओ, आओ। हाँ, એટલી નાની ગળી છે યાર। अरे नाड़ी फाड़ी बंद कर, बोल रहे हैं घर पे आ गए हैं। ये भैया हमारे आते ही होंगे, अगर देखो घर पे होंगे तो कुछ ज्यादा मत उल्टा सीधा बोलना। अरे, तुमचे घर कुठे आहे? अरे यही है घर मेरा, आओ। बहुत तड़को लागे छे का? हा, लई भारी गर्मी आहे इकडं। हो। हाँ? खूप गर्मी आहे इकडं तुमच्या गावामध्ये। हाँ, तो यहाँ सूर्य भगवान ज्यादा ही उगते हैं कुछ। अरे, काय बोलतोय? अरे आओ, घर में पानी वानी पियो पहले, देखो भैया कहाँ पे हैं। ए, चप्पल यहाँ काटवाना से? हाँ? बूट यहाँ काटवाना से? हाँ, इधर, इधर ही निकाल दो, घर में नहीं। अरे, इकडं काढ ना, त्याच्या बरोबर कशा बोलतोय? बघा ना, इकडे आहे। चला यार जल्दी। आ जाओ, आ जाओ। चलो अंदर चलो। हाँ। आवा। हाँ, पंखा चाले छे हो। अरे, इकडे एसी नाही आहे का? અહીંયા એસી ન હોય ભાઈ, આ ગામડા છે। मी तुम्हाला बोलते, मला नाही येते, तू जबरदस्ती मला इकडे ले होते। અરે, અહીંયા હું કરવાના આવ્યો છો? ચાર પાંચ દિવસ રહીને પાછો આપણે વયો જાયજો। मला नाही माहिती, मला इकडेच एसी पाहिजे, नाही पाहिजे मला। હવે ગાંડી, અહીંયા વિશ્વનાથજીનું મંદિર છે, દર્શન કરીને પાછું આપણે જઈએ ને ગુજરાત। तुम्हाला बोलतोय, मला नाही जायचं। झोपच मला तू सोनं नाही देत आणि इकडे इकडे करतोय मला। हे बघा, कशाला मी येते इकडं। હવે ગાંડી, અહીંયા ખાલી દર્શન કરવાનું આવ્યો છો આપણે। मी काय करू? मी दर्शन कशाला करू? मला एसी पाहिजे आता, मला नंतर नको बोलू। હવે અહીંયા એસી નહીં મળે, શાંતિ રાખ ને ભાઈ। मला नाही माहिती, मला पाहिजे आता पाहिजे। અરે ભાઈ, તું પાણી પ્યાવ ને યાર। अरे यार, पानी तब न पियाई भाई, जब उनके कमरा कमरा खत्म होए। बैठा चुप मार के, भैया बुलाई पहले, देखी कहाँ बाटे। हाँ, जो, जो भाई। बैठो, भाई को बुला के लाता हूँ। हा, बसतोय मी, तू जा तिकडं। असाच बोलतोय तर मला माहिती नाही, माझ्या इकडे बहुत मून खातोय। હવે શાંતિ રાખ ની ભાઈ, હવે બીજાની ઘરે આવ્યો છો તું। मी काय बोलू तुम्हाला? तुम्हाला दहा वर बोलतोय, मला नाही जायचं। तू कर आता, माझं लिहिते ना आणि काय पण बोलू नको। ગાંડી, પછી લંડન પેરિસ જવાનું પૈસા છે ને અહીંયા યુપી આવતો। तुमची औकात आहे इकडं मला बरोबर बोलतोय? યા દેખ, બીજાની ઘરે હવે માથાકૂટી નહીં કરતો હો। मला नाही बोलणार, मी तुम्हाला बोलतो, दहा वर बोलतो ना, देईल काना खाली हातून। હવે શાંતિ રાખ ની ગાંડી, બહુ થઈ ગયો ભાઈ, માથો મય ફેરતો મારો। नाही ते काय करतो इकडं मी? कौन सरवा आइ के घर में बरबरात रही? हैं? आटौ नाहीं सानै देता। कब हम रोटी बनाउब, कब हम जाबै ड्यूटी पे? कर है सरवा, कौन है? कौन है, देखी थे। अरे भैया, पालागी। खुश रहो, खुश रहो। आइ गए हम बम्बई से। आइ गए, अच्छा, के कौन बरबरात रहा घरवा में रे, बड़ा जोर जोर से लड़त रहेन, कौनो कहाँ हैन? अरे भैया, वो हमरे दोस्त हो, आए हन कुल। अच्छा, दोस्त? हाँ, गुजराती है। अच्छा, गुजराती। आवा मिल ले। बापा सीताराम। अरे दादा, कशी आहे? सीताराम, सीताराम, दादा मर गए। हाँ? अरे भैया, दादा मतलब भैया, बड़का भैया। હવે અહીંયા દાદાનું, ઓલા બાપનું કહેવાય દાદા। अरे नाही, मी बोलतोय तुझ्या, तू कसे गुजरातीमध्ये मोठा भाई बोलतोय आणि मी मराठीमध्ये त्याला दादा बोलतोय। लोटा, लोटा के पानी। नाही, मी बोलतो तू भरी आहे की ना भरी आहे? हरी हरी, पूरा हरी हरी बा, पूरा इधर पूरा गांव हरा भरा बा। તમે થોડુંક પાણી લાવજો ને। हाँ, बतिया लो, बतिया लो। निघ आता, थांबा, मी बोलतोय। बात कर ले तू। आटा सानत रहे, रोटी बनावे जात रहे। अरे, तुमची नवरी कुठे आहे? ती नाही करतोय का काम? दौरी। अब હું कैसे ખબર? લા, રોટલા બનાવી રહ્યો છે ઈ। अरे, तर मी बोलतो ते, तिची नवरी कुठे आहे? ती नाही करते का घराचं बी काम करतोय? अरे ननियाउर बहुत दूर बा यहाँ से। अरे नाही, मी तुम्हाला बोलते, तू नवरा आहे ना? तुझी नवरी कुठे आहे? लग्न झाले की नाही झाले तुझी? હું કહે છે, તમારી ઘરવાળી છે, ઘરવાળી? घरवाली? હા, ક્યાં છે ઈ? नैहरे गई बे, नैहरे। એ માયકે ગઈ છે બા. मायके गई से? हा। अरे तो त्याला बोला ना इकडे ये, तू कशाला काम करतोय, एवढं मोठं मोठं करतोय? तुम्हाला तर सेन्स व्हायचंय नाही। अरे लोटा लोटा के पानी पिए, एक गिलास पी ले बहुत बा है। अरे देवा रे देवा, हे मुर्गा पुर्गा पागल आहे का? मी तुम्हाला काय बोलते बघा तरी। अब यार देखा भैया, अपने यहाँ मुर्गा केउ नाहीं खाते, जाना? हाय? मुर्गा देखा, यहाँ सब भक्त हैं भैया, मुर्गा उर्गा नाहीं केउ खात। અરે ગાંડી, તારી વાત નહીં સાંભળે ઈ। ए भैया, देखा यार, यहाँ गांडी बांडी न बोला यार भाई, अपशब्द मत बोला जा। तू समझ, देखा उनकर दोस्त था छोटकू का, भैया जय दिन रहा एक बार प्रेम भाव से रहा, जो भाई साहब आंडी गांडी ना बोला यार। कशी खाले? તું ગાંડી છે, આવો ગાંડી। ए यार भैया, यहाँ गांडी मांडी ना बोलो यार भैया, उल्टा पुल्टा नहीं, गाँव हो गया बात, एक थपरिया दे मुँह पे। અરે ભાઈ, તમારી ભાષામાં પાગલ બોલે છે ને, પાગલ। तै पागल सारे। अरे, माझ्या नवऱ्याला पागल नको बोलू, मी डेल काढली। तै पागल समझे चुड़ैलिया। हाय देवा। ए रे। का भैया? कहाँ से बकलोल लिया है सारे, तै घरे में रख दिए? अरे कहे थे गुजरात से है। अरे सारे, कुछ भाषा समझ में आओ, तू कहत का बा, समझत हम का है, हम कहत का है, उ का समझता? अरे भैया, जौन लड़कवा ना है, उ गुजराती हो, मराठीन से बियाह कइले बा। अरे सारे, मराठीन से करे चाहे पंजाबीन से करे, हमसे का लेना देना बा? तोके सारे यूपी वाले भैया कौनो दोस्त नाहीं मिले जौन घरे लिया भी ना? अरे तो बम्बई के रहे के बा, तब पहचान बनावे के ना पड़े। जो सारे, पहले तो उन्हन के हटाओ और या तो हम वहाँ चला जाते हैं। अरे का भैया, का इज्जत लेवे लगा है? अरे कुल आए लाटा, दो चार दिन रहिए, चला जाए यहाँ कुल। अरे सारे, 4 मिनट नहीं रह पाउब हम। देखा तो सारा आटा हमार झुराई गया, 4 मिनट, सारे पागल हैं। पनिया पियइबा कि ना, घरे आया नहीं, जो घर में धर। हाँ? हाँ, जो उन्हन के लिया, जो हम जाते हैं। तू चला बताई। आते हमें पानी। अरे सुना। नहीं, नहीं, लिया ही हूँ। भैया, पहले बतिया सुना। हाँ। चला हम बाटी, आवा देखी का कहा तुमको। अरे यार, जो तै कहत है पहले, जो उन्हन के लिया, जो, जो। भाई, जान अबे यार। ओ भाई। अरे यार, का ऐसन बोल दिया भाई, भैया हमरे गुस्सा आ गए। है नहीं यार, તમારા મોટા ભાઈ છે ને, બહુ સારા માણસ છે, મસ્ત માણસ છે હો। हाँ। પણ થોડુંક વાત સમજમાં નહીં આવે ને, તો એમ જ થાય છે। મારા ગુજરાતમાં છે, એમ જ થાય છે। હવે कशाला? सांग त्याला काय करतोय, माझा असं तसं करतोय। તું વાત કરવા દે ને મને। करा तुम्ही। एक बात बोले, आप लोग को काशी विश्वनाथ घूमना है ना? हाँ। चलो एक काम करो, वहाँ घूम के आते हैं हम लोग। आज रात में उधर ही होटल में रुकेंगे, खाना पीना खाएंगे, कल सुबह आएंगे, ठीक है? हाँ। તો વાંધો નહીં, એમાં કઈ વાંધો નહીં। हाँ, ठीक, ठीक, चलो। पर यार, पानी तो पिवराए दे यार भाई। अरे पानी यार, चला तुम्हें ढाबा पिया दे भाई साहब, वैसे भैया दिमाग खराब है। चलो, चलो, उधर ही पिलाते हैं ना ढाबे पे। आणि एसी वाला रूम पाहिजे मला। हाँ, एसी तो हम विदेशी हम दिया। एसी चाहिए से गाड़ी में। हाँ, या, या।